गंगा बाबू के जो निजी जीवन रहा, उहउ बहुत विचित्र रहा। और ई तो हम बतइबे कि इनके एक दाईं वो बिगड़ गए रहे स्कूल में प्रिंसिपल बनावे से, तो चला गए अंडमान। और उ पूरा किस्सा, तो अंडमान से जब लौट के आए और दोबारा प्रिंसिपल बने, तो उ एक और किस्सा है। वहमा ई भय कि ये कोनो बाती पे बिगड़ा रहे, स्कूले जाब बंद कर दी। महीना जब बीते लाग, तो जितने अध्यापक रहे, उन्हें लाग कि तनखैया कैसे मिली अगर प्रिंसिपल साहब दस्तखत न करिहैं तो। तो एक पूरा डेलीगेशन आए और गंगा बाबू वह समय लुंगी पहिने और नंगे बदन ऊपर पेड़े के नीचे बैठा बांसुरी बजावत रहे। तो सब बताइस कि स्कूल वाले आए हैं मास्टर, तो ये भागे वहीं से और ये कुर्ता पहिनिन और आए और कागज पे दस्तखत तो कइ दिहिन और कहिन, "यही मारे हम प्रिंसिपल नाई बने चाहित। ये सब बकवास काम होए, हमरे बांसुरी के बीच में प्रिंसिपली आई जाए, ये हमें बर्दाश्त नाई है।" तो यस रहे गंगा बाबू।